रहि गयो वैसे। पूरा बजरिया दइ दी, तब तू ही ना देबो चंदवा हो। नाही, दइ दीत ना, लेकिन एक्को पैसा है नाही बाबू, कहाँ से दइ दी? काकी! हाँ भैया, आइ गएन। अरे बेलनवा लाए ना तहार। अच्छा, अच्छा, बैठो, आइत है। आओ। तो कहत रहेन कि कटवाइ देतो चंदवा काका। काहे खून पिए हो भैया, जब कहेन एक्को पैसा नाई है हमरे। लेव काकी बेलनवा लेव। ला। काका, दइ डरते, हम तो कहत रहेन। केतना काट दी? 1000? का यार, क्यों जा रहे हो भैया? लिख दियो 1000 रुपया। लालटेन काका।